चलो बच्चों, हाजिरी लगाओ। लबद्दू। यस सर, मैं आया हूँ। गबद्दू। यस सर, मैं भी आया हूँ। गुड़िया, आई हो? यस सर, आई हूँ। झिनकू, आए हो? Yes sir. Master जी, कल्लू नहीं आए हैं। बहुत बदमाश है भाई, बहुत लापरवाही करता है, आज भी नहीं आया कलुआ। यस मासाहेब, आइ गएन। Yes sir. सार नहीं, सर होता है। अच्छा मास्टर साहब। अच्छा बच्चू कल्लू, तू बहुत बदमाशी करे लाग्यो है, आज तो तुहैं पिटबै जरूर। अच्छा कल्लू, ई बताओ। मास्टर साहब, कुछ ना याद कइके आए हन, पूछत हौ। यक आम के पेड़ पर तीन केला लाग है, और गबद्दू ओमहा से तीन बैगन तोड़ लिहिन, लबद्दू का ओमहा से चार संतरा दिहिन, तो बताओ गबद्दू के पास काव बचा? मास्टर साहब, सोचे दियो, सोचे दियो। सोचो, सोचो बच्चा, सोचो। गबद्दू के पास ना मास्टर साहब, पाँच हाथी बचे। अबे, पाँच हाथी कहाँ से आइ गए? तो मास्टर जी, आम के पेड़ पर बैगन और केला कहाँ से आइ गए? अच्छा बच्चू, हमसे होशियारी। रुको, दूसर बताओ। कल्लू, ई बताओ, मुर्गी अंडा दिए थी, बकरी दूध दिए थी। हाँ मास्टर साहब, तब? ई बताओ, दूनो कवन दियत है? दुकानदार। हाँ मासाहेब, दुकानदार दूनो दियत है। हाँ, तेरी तो होशियार लौंडा निकला। हाँ मास्टर साहब जी, दुकानदार अंडा और दूध दोनों दियत है। मासाहेब, एक ठो हमहू पूछ ली? पूछ, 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 बिल्कुल पूछ। तू भी क्या समझेगा, क्या विद्वान मास्टर पाया है। मास्टर जी, एक नीम के पेड़ के नीचे पांच लोग बैठा रहे। पहला अंधा रहा, दूसरा बहिर रहा, तीसरा गूंगा रहा और चौथे के दूनो हाथ नाई रहा और पचवा के दूनो पैर नाई रहा। तो ऊपर से एक आम गिरत है, तो मासाहेब, ई बताओ, सबसे पहले के उठाई? ई तो बहुत आसान है बे। अरे, जाहिर सी बात है, गूंगा उठाएगा। नहीं मासाहेब, जरा सोचो, अकिल लगाओ। अबे, इसमें सोचना क्या है? जवन बहिर है, उ सुनी नहीं पाई, जवन आन्हर है, तवन देखे न पाई, जवने के हाथ कटा है, उठाए नहीं पाई, जवने के गोड़वे नहीं, तवन चली न पाई। तो एमा सोचे के काव? जाहिर सी बात है, गूंगा उठाए ली। बस मास्टर साहब, होई बीत्यो, होई बीत्यो। अच्छा, तब तू ही बताओ, तू ही बताओ। मास्टर साहब, पांचों नीम के पेड़ के तरे बैठा रहे, तो आम कहाँ से गिरी? मास्टर जी, एक ठो खिस्सा बुझाई, बूझ जाबो? हाँ, हाँ, बुझाओ, बुझाओ, उ तो बहुत बूझित है खिस्सा हम। सारी गुदड़ी जल गई और जरा न एक्को तार। घर के मनई पकड़ गए घर खिड़की, खिड़की भाग। अबे, ई तो सवालै गलत है। घर खिड़की, खिड़की कैसे भागी? खिड़की तो घर के अंदर होत है ना। मास्टर साहब, ई सवाल ऐसे है, ऐसे बुझ जाओ। ई सवाल ऐसे है तो बताओ, तही बताओ, का हुए? मासाहेब, मछरी और पानी और जाल। समझ में नाई आए, समझाओ कैसे? मासाहेब, मछरी के घर पानी हुए और जब जलवा बहावत ही तब गुदरी रहत है और जब बहाए दियत ही तब मछरिया वहाँ बाज जात ही, तो जलवा के बिलिया कई पनिया जात है, तो मछरी खिड़की खिड़की भाग जात ही, वह मछरिया पकड़ गई। ई तो सही है। तो कल्लू, यक्को और बताओ, यक्को और बताओ। मासाहेब, पियड़ है दरखन्ने दरखन्ने, पाती है चटैया, और फूल है गुलाबी रंग, फरत है मिठैया। कल्लू, इहो बताओ, का हुए, बताओ, तू ही बताओ। मासाहेब के तो कुछ नहीं आवत है। कियरा के पियड़ और कियरा के पाती और कियरा के फल और कियरा के फूल, मतलब केरवा के पेड़वा मोट के रहत है और पतिया चाकल चाकल, फुलवा गुलाबी रंग के और फरत है पाक पाक मिठाई निहायत। और हम ओका खाई थे नामू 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 नामू। तै तो ससुरे बहुत चालाक है रे। तै चल, आज से क्लास के मॉनिटर है तै, मॉनिटरी कर, और हम जाइत है लंच करे। नहीं मास्टर साहब, हम क्लास चलाई, ये जाए लंच करे, बहुत होशियार है। ठीक है मास्टर साहब, अच्छा जाओ आप, हम क्लास भैया जिंदाबाद, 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 कल्लू भैया जिंदाबाद। तोहरे सबके मॉनिटर हुई आज से हम, कल्लू भैया। कल्लू भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। एक काम करो ना, अच्छा चलो छुट्टी होई गए, चलो खेला जाए, खाना खाए आवा जाए घरे। चलो लड़के, छुट्टी होई गए, छुट्टी होई गए, कल्लू भैया कह दीन छुट्टी। चलो अपने अपने घरे सब धान बैठावो जाई के, अपने मम्मी के खाना बनायो, बनाए के खवायो, और लड़का खिलायो, भैंस चरायो, तब स्कूल आयो। ठीक है कल्लू भैया, तब जावा जात है सब जने घरे। अब देखी थे मास्टर साहब हमें कैसे मरिहैं। अब तो हम क्लास में अकेले देखाब, बाकी सब छुट्टी पे जइहैं। अच्छा रुको, सबका एक ठो गाना सुनाई दी तब जाओ। गाना बहुत बड़ा हो जाई ना कल्लू भैया, अइहैं मास्टर साहब तो जाए न देहैं, सिर्फ एक ठो चुटकुल्ला उटकुल्ला सुनाई दियो, बस हमरे सब चला जाई, भाग जाई ऐसे। ठीक है सुनो, पढ़ब लिखब के ऐसी तैसी। ठीक से सुनो, पढ़ब लिखब के ऐसी के तैसी, छोलब घास चराई भैंसी। ठीक है, मजा आए हुआ तो अब सब जने जाओ। और दोस्तों, आप सबका अगर कल्लू के ना पहला दिन के पढ़ाई मजा आए हुए ना, तो जे चैनल पर पहले पहिल बेरी आए हुए ना, तो सब्सक्राइब कर दिहो, और नहीं तो जे पहले से नहीं जुड़ा रहे हुए, तो वीडियो का एक लाइक कर दिहो, कमेंट लिख दिहो कि कैसन लाग।